अरे भाईजान, ये बताइए कि दो आदमी की कव्वाली थोड़ी होती है। और आदमी को बुलावा। राजू, केतना मनई लगिहैं एमें? हम लखनऊ से चल के आए हैं। हाँ। 10 लीटर तेल लगा है और आप लोग क्या है, दो आदमी इकट्ठा हुए हो, कह रहे थे कि हमारे यहाँ बड़ी भीड़ होगी, बड़ी भीड़ होगी। तेलवा मट्टी के तेल लाग बा कि डीजल लाग बा? पेट्रोल गाड़ी है। अच्छा, पेट्रोल गाड़ी। हाँ, उम्र कम पैसा, और आदमी को बुलाओ। हेलो, हम कहेन 100-150 मनई लेके आवा तो। अरे यार, बेरा ना लगवाओ बा, ना कव्वाली होत बा यार। हाँ, लेके आवा तो। मनई बहुत आवत हैं, पेलम पेल मनई आवत हैं। अच्छा, तब तो बैठे की जगह ना रही है इनमें। तब ठीक है। मुझे कव्वाली होता है, रजनीश भैया फोन किए यार, बहुत लाजवाब कव्वाली है। तो कहा, देखे दादा देखे कहाँ है। हेलो। हाँ, हेलो। दादा, कहाँ है तू? हम भैया ऐसा ही देही हाइकापुर के पास ही। अरे, वही कव्वाली होती है मुझे इसमें। हाँ। चला सुनिया तो, बहुत अच्छी कव्वाली है। बहुत नामवर कव्वाली आया है। अरे, एकदम चपुआ कव्वाली है, सुनबे त पानी आई है। हेलो दादा। हाँ भैया। वही जो ना बुधैया के वही खेते लगे मिला, जहाँ बिरनिया लगवाए रहा। अच्छा, अच्छा। तो चला भाई, चलिए अपना सब है। चला, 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 वहीं मिलत ही हम। ठीक है। चलिए यार, देखी ना, कानी कहाँ दादा हेराई, यहाँ पता मिलता ना है ना। लावा थोड़ा बतलाई तबले, अपने सेठानी से बतला ली। आज कव्वाली बहुत बढ़िया आवत बा, उहे सुने जाए के बा। और हमरे साथी बहुत प्रयास किए हैं, आवत हैं, बे मिली हैं, हमें जाए का है। हेलो, हाँ सेठाइन, अरे आज हम जात ही राहिकापुर वालन के साथे कव्वाली सुने, और बहुत बढ़िया कव्वाली आवत बा। और हम वहीं जाब तो मोबाइल स्विच ऑफ कर लिए, डिस्टर्ब न की हमें। अब वहीं जात ही आज। अच्छा, हम चलत ही सेठाइन, बाय बाय, टाटा। का हो दादा, जय राम। जय राम, जय राम भैया। अरे तो राजू, ये सब पहाड़े बैठ गया है यार, गोड़ टूट जाए। भैया, हियाँ उनसे अपने सेठाइन से बतलात ही, और ये लिए एकांत में बतलाए के चाही। ये बतावा। हाँ। तो कव्वालिया सुने चला का, बहुत जान ला एकदम अरे यार, जबरदस्त कव्वाली है। आपके बात हम कव्वाली के मान लेहन, सुन लेहन, लेकिन आजकल कव्वाली सुने में कम मजा आवत है। हाँ भैया। चला हुआँ, कव्वाली बहुत जबरदस्ती है। कॉलोनी? कॉलोनी ना रहा दादा, तू एकदम अनपढ़ रह गया यार। का, का? कव्वाली जो ना से मुँहे से गावत हिन। कव्वाली है। हाँ, अब कॉलोनी हुआँ शौचालय ना यार, उन लोगों को अरे भैया, हम कहते ही आजकल कव्वाली के उतने मान नाइन जितना ऑर्केस्ट्रा के बा। ऑर्केस्ट्रा का? हाँ, ऑर्केस्ट्रा में देखा तब मार भी आज पहुँच जाए। हाँ भाई, ओमे चार ठी छोकरी बा। हाँ, ये लिए वो मान है ओके। तब तो हम मने लाग बा देखे। हाँ, तो चला, ये है भाई, आपका कहा करब, काल वो का सुनब हम। फिर कॉलोनी कहा था यार तू जो अरे, चला। कव्वाली। हाँ, कव्वाली, चला। हाँ। हुआँ जो ना है। चला, बढ़िया चला। एकदम जाना चपकौआ कव्वाली है। बहुत बढ़िया, चला सुना जाए भाई। जब सुनबे तो तोरे मुँह के राल चुई जाए। ओ हो हो, बहुत नामवर है। हाँ। चला भैया, चला। चला दादा, वाह। चला, चला आगे चला। चला ना, कबूलिए छोड़िए तो हाँ, चक्कर में। चला भैया। तू तो हरदम सेठानी चक्कर में व्यस्त रहा। अरे, शुरू से सुनाई चाहिए कव्वाली। चल। मार सारे, मार, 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 जल्दी मार, जल्दी मार, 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 मार सारे, जल्दी, जल्दी मार, जल्दी मार। का हुआ बे? पबजी खेलते ही। ससुर हमका तो कहीं कहा था, मार, मार, मार तू का। अरे, एमा मारते ही। जा यार, तू सीमा हैदर हो गया भाई। तो का पबजी करी? चक्कर में तू दीवाना हो गया। अरे, हम चाहती पाकिस्तान से लड़े। ये सब काम न कराओ, चला एक ठी कव्वाली है, वो चक्कर कहाँ है? ये है, मुझे इसमें होती है। अरे यार, ऑर्केस्ट्रा हो तो ज्यादा मजा आवत ना। तू सारे छोकरी चक्कर में बर्बाद जाता। चला जल्दी, चला, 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 चला। कव्वाली सुने के चाहिए भैया, आज करते ना। हाँ भाईजान, आपके आदमी कहाँ गए भैया? अरे फोन करके तो बताए रहे ना, उते हुई है वह सब। अरे तो यहाँ टाइम ओवर होता है, हमका लखनऊ फिर जाएगा है ना। अरे इतना आदमी आ जाइए, अपन ना बैठे की जगह ना रे, परेशान ना हो, अइहें तो इकट्ठे अइहें सब। अच्छा ठीक है, जल्दी भाई बुलवाओ। आ गया हो? हाँ। थोड़ा आवाज दे दिया करो यार, चोरन खान आके बैठ गया था। आप तो बात लगा भाई, हम दस भैया भाई। अरे बाहर लगा भाई भैया। आ गए ना तोहरे बुलाए से। आए गए सब ना, सब आए गए। सब आए गए। भाईजान, आप इतनी दूर से चल के आए हैं लखनऊ से, हाँ। और सब खैरियत है ना? हाँ, सब अल्लाह का रहमो करम है। खैरियत चाहिए। और यहाँ पर आ करके हमको इतनी बड़ी खुशी मिली, आप लोगों ने पानी पिलाया, सब कुछ किया, बहुत खुशी मिली। और हमारा जो मुशायरा है, यहाँ पे हमको लग रहा है कि काफ़ी अच्छा प्रोग्राम हुआ। ठीक है, आपने मेरा हाल चाल पूछा है ना? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, सुनो तो भैया। अरे, फालतू यहाँ जो ना कथा बतावत है तो। तो वही तो मैं बता रहा हूँ यार। सुनाओ यार, सीधे कव्वाली सुने में दूर से आई तो सुनाओ जल्दी से। हाल क्या है दिलों का, न पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया। हाल क्या है दिलों का, न पूछो सनम। वाह, वाह, मरद है यार। आपका मुस्कुराना गजब ढा गया। वाह, वाह, वाह। ये हमारा जो है भैया, दूसरा पैराग्राफ है। मेरे महबूब तुझे सलाम, मेरे महबूब तुझे सलाम, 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 मेरे महबूब तुझे सलाम। वाह, वाह। मेरे महबूब तुझे सलाम, मेरे महबूब तुझे सलाम। भाई साहब, हम तीसरा पैराग्राफ शुरू करते हैं। कौन पैरा हो? पैराग्राफ कहते हैं। अरे यार, तो कहीं पैरा कहा था? नाहीं, पैराग्राफ तो। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, ऐसे में ये दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, ऐसे में ये दिल दीवाना लगता है। धड़कन, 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 धड़कन। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, ऐसे में ये दिल दीवाना लगता है। वाह, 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 वाह। मरब्बे हया, मरब्बे हया। मार बेशरम, मार बेशरम। मार बेहया। अल्लाह करम करना, लिल्लाह करम करना, परवरदिगार आलम, परवरदिगार आलम, बेकस पे रहम करना, परवरदिगार आलम, बेकस पे रहम करना, बेकस पे रहम करना। वाह, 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 वाह। वाह, मौज कर दी। चलते ही भाई, पेट ऐंठत है बहुत यार। जा भाई। जा। तहार पेट होइ बा, सार इनारा होइ बा। जा, तहार इनारा भय बा। तेरे दर पे मैं फरियाद करता हूँ, मत भेज ऐसे लोगों को जो मुझे बर्बाद करते हैं। वाह। क्या सियार मार्या, और सियार मार्या एकदम। अरे यार, सियार ना कहबे, भेड़ मारे हैं। क्या भेड़ मारा है? ऐसी कव्वाली को मैं पसंद, शेर को पसंद करता हूँ। आपको अगली कड़ी में सुनाता हूँ। तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा। तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा। वाह, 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 क्या सियार मारे यहाँ। अगली कड़ी में भैया, आया था उससे मिलने, दबा के चल दिए। आया था उससे मिलने, दबा के चल दिए, हुई नहीं बात उससे, दबा के चल दिए। कहो, दबा के चला गए उनका। ए दादा। हाँ? काव दबा के चला गए? उहे तो हमहू समझत है, काव दबा के चला गए। आप लोग इसका उल्टा अर्थ ना समझें। हाँ, अर्थ समझाओ। हम जिससे मिलने गए थे, उसकी मैयत हो गई थी, उसकी मिट्टी में गए थे, सब लोग उसको दफना दिए, उसको दबा के चल दिए, सब लोग दबा के चल दिए। इसका उल्टा अर्थ मत समझना भैया। बहुत बढ़िया कव्वाली सुनावता, जान ला दिल जीत ली हमार तो। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट करके न जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट करके न जाऊंगा खाली। सबसे प्यारा हमारा मोहम्मद, सबसे प्यारा हमारा मोहम्मद, आज हम लोगों ने अपना ली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट करके न जाऊंगा खाली। इतनी अच्छी अय्याशी सुनाया, हमारा एकदम मन जीत लिया तू। अच्छा। वाह जुम्मन, इतने बढ़िया कव्वाली सुनाया ना, हमारा जान ला फेफड़ा जीत लिया भाई। ऐसे। अरे, इतनी बढ़िया कव्वाली हमरे धँसि गए कि अब निकरे नहीं हमारे। होल होइ गया का? हाँ। दिल में धसी गए। अच्छा, दिल में, दिल में, दिल में धसी गया ना। अरे, ऐसे ना हमका सब पूछते। लखनऊ हमार लाइन लागत है कि भैया कब खाली है। हाँ, जैसे इज्जत घर में लाइन लागत है। वैसे हमार लाइन पर्ची कटत रहत है। एक महीना पहले ना इनका सब देखे आवत है। बुकिंग होत है। अच्छा, हाँ, वो बुकिंग होत है। अगली हथकड़ी सुनाने जा रहा हूँ। हथकड़ी? हथकड़ी, कड़ी? कड़ी यार, कड़ी, कड़ी, कड़ी वो। कड़ी ना कहबे हुआ, खड़ी। नहीं, अगली कड़ी। जुम्मन मियाँ, तू भुलाइन जात है यार। हाँ, भुला जाए यार। चलो ठीक है, अगली कड़ी में कि आप लोगों के मुंह में पानी आ जाएगा। पानी आई है, बदरे फाड़ पड़े पूरा। नहीं, पानी आ जाएगा। अच्छा, पानी, मुंह वाला पानी। हाँ, मुंह वाला पानी आ जाएगा। जेकर राल बोलत ही ना। हाँ, और काफी दिनों तक आप लोगों को याद रखेंगे। का जो रलिया टप टप गिरे, ओका याद रखब? ओका याद रखबा, हमका याद रखबा कि लखनऊ से केहू आए रहा। हाँ भाई, भाई मान गए, कव्वाली जबरदस्त है। हाँ। अब की इतना बढ़िया सुनाए था ना, हम सब घरे जाए, जान लो, सब घरे में देखते मान गिर पड़े। नहीं, ठीक है, अगली कड़ी यही आप लोगों को ऐसे सुनाएंगे। सुनाओ भाई, सुनाओ जल्दी। दिल के अरमां आंसुओं में वाह, वाह भाई, वाह, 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 वाह। दिल के अरमां आंसुओं में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए। वाह, वाह, वाह। हम वफा करके भी तन्हा रह गए। अरे, बहुत रोवाई आवत बा। शायद उनका आखिरी था ये सितम, हर सितम ये सोच कर हम रह गए। वाह जुम्मन भाई, वाह। वाह। आपने इतनी अच्छी कमाई। आंसू में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए। वाह भाई वाह। शायद उनका आखिरी था ये सितम, शायद उनका आखिरी था ये सितम, हर सितम ये सोच कर हम रह गए। वाह, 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 जुम्मन भाई, आपने मेरा एकदम दिले जीत लिया। पहली बार इतनी अच्छी कव्वाली सुन के हमारा एकदम सीना फाट गया, आँखी में पानी आ गया। मुँह में पानी आइगा। तोरे मुँह में आ गया? हाँ, हमारे मुँह में पानी आ गया। एकदम आप एकदम मजा लाए दीन कि एकदम जान ले हमका लोटाए पोटाए दीन यही। जुम्मन भाई, आप कितना मस्त कव्वाली कहते हैं कि हमारा साथ करेजवे हिल गए एकदम। बहुत एकदम जान ला फुल मजा आई गया भाई। अल्लाह आपको खुशी रखे, आप लोगों का जो है दुआ आशीर्वाद हमको लगे, हमारा दुआ आप लोगों को लगे। अल्लाह मियाँ आप लोगों को सलामत रखे। जुम्मन भाई। हाँ, बोलो। हमका आपन नंबरवा दे दीन जाए, अगर हमका कव्वाली उव्वाली दोबारा कहावे क होए तो आपका हम बलवाए लेब ना। हाँ, तो नंबरवा केमन लिखबा? नंबरवा हम, दादा अंगोछा लाया? हाँ। अरे अंगोछा ना, मतलब डायरी लाया? डायरी तो ना ले। लावा, हम मोबाइल में लिख ले रही। 9949 यूरिया डाई पोटास। 9949 यूरिया डाई पोटास। एका का धान में डारे के बा? अरे यार, सब लोग लागे ही नंबरवा। अच्छा, चलत बा मौके। चलता है, मौके चलता है, चाहे लगा के देखा। अच्छा, हम सोचन धान में डारे वाला देता है। ऐसा ना, लखनऊ से हमारा एकदम हमरी जान नया नंबर होए। चला, एक हम तोहार नोट जुम्मन भाई। जैसे नामी कव्वाल है, वैसे नंबरो नामी है। अरे हाँ, नंबर, वीआईपी नंबर धरे यहाँ। हाँ। ये सब जुम्मन भाई। वीआईपी नंबर है। हाँ। जुम्मन भाई, हाँ। ये बताइए, का आपके प्रोग्राम ये रेडियो प्रसारण पे आवत है? ये हर जगह आवत है। एका जमीन में खोद के देखबा, वहूँ आवत है। वहूँ आवत है? हाँ। यार, तब तो इनका फिर भैया कव्वाली बहुत हर जगह इनका नाम कइ देब हम। हाँ, नाम तो होइ गया इनके, इतना अच्छा कव्वाली गा दे। हमार कव्वाली हवाई जहाज पे बैठ के कव्वाली कही। अच्छा। और का, ऐसे तैसे थोड़ो। कुछ दिन में तू चांदो पे जाए कहबे। अरे, चांद के ताई जमीन खरीदे ताई एक बिस्सा। अच्छा। यही खरीद दे। बहुत सस्ती जमीन में बिकात बा। बहुत सस्ती है ये बा, हुआँ केहू जाइन वाले के तैयार ना, ना सस्ती रहबे करे। जमीन ये खाली नहीं है। जमीन खाली है। चला ठीक बा जुम्मन भाई, चला जाए। चला जाए भैया, हमरो जाए के टाइम होइ गवा, अबे लखनऊ पहुँचे में कम से कम 1.5 घंटा लागे। तो यही पूर्वांचल में बैठा दे, चला जाए ना। हाँ, यही पर की जाबे करब, और कौन रास्ता है बा? हम चल रहे हैं, हमारा जो फ्लाइट है उसको जो है देर हो रही है, टाइम ओवर हो रहा है, नहीं तो पहुँच नहीं पाएंगे। चलें भाई। फिर जरूरत पड़ेगी तो याद करिएगा, हम अवश्य आएंगे। चलते हैं। चलो। हाँ भैया, आप लोग जो है हमारे इस कॉमेडी को जो है शेयर एंड लाइक करें और दबा के देखें, ताकि पूरा हमारा समाज जो है इसको देखे और जो है खुश रहे। और कव्वाली भैया, अगर आप लोगों को पसंद आए होए तो कव्वाली वीडियो पूरा देखिए, और वीडियो अगर पसंद आए तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करिए। और चैनल पर अगर नया होइए भैया, हाथ जोड़ के गुजारिश बा, चैनल के भैया सब्सक्राइब कर लीजिए। एक कव्वाली आपके हंसी टाइप बनावे का बा, दिल पर न लीजिए भैया लोग। भैया, एका यस लाइक किया ना, ऐसे जैसे अंगूठा डाल दिया लाइक किया अब गच्चे से। तो कहाँ पैसा निकाले के बा? अरे यार, पेल देन गम से आगे बढ़ जाए। अच्छा।